होए, तबे हूम हूम करत बा। उठ के तंची टहर घूम लेवा करा, उठ के तनी टहर घूम लेवा करा अम्मा, गैस वैस निकरि जाए। यक्कै भतार काटी घुघुटाही के बीचे में कूदे वाली आदत नाई गए। चाहे जतना गरियाई जाए, मानत नाई बोले बिना। अम्मा, ए अम्मा। कहा, का बाय? हे अम्मा, आज मुरई के पराठा बनैली? बनाई ले, लेकिन ठीक बा अम्मा। अरे सुन तो। अब लिया ले, पूरी बतिया नाय सुनिस, भाग गए भुर्रा से। काव करे, कई दिन से कहत बिया बनावे का, अब हमही नाय बनावे दिहन है, सागे के चक्कर मा। जाए बनाई लिए बहिनी, अपने मन के कहियो बनाई लिए। नाय बहिनी, अपने मन के नाय बनावे खाए पौतिन, तब भीतरिए भीतरिए भुनभुनाती रहाथिन पतई है। हमार तो बहिनी कई रोज से पेट खराब बाटे, दिन भर गुड़गुड़ गुड़गुड़ होत रहत है, लेकिन अब का करी, बनावे दिया जब मन कहत बा वनकै तो। एकरे पहिले कि हमरे बूढ़ा के इरादा बदलि जाए, चली हम फटाफट मुरई पराठा बनाई डराई। आई हाँ बहिनी, नाहीं तो हमरे बुढ़िया के मन बदले मा टेम नाई लागत। देखियो नाई बहिनी, पहिले तो कहिन कि बनाई लिया, तब के कहिन लेकिन। अब हम समझ गएन बहिनी कि का कहे चाहती हैं, यही के मारा हम भाग लिहन है। हम सुनेन है बहिनी जब कहिन ही रुका, लेकिन हम जान बूझ के नाई रुकेन है। हाँ नाहीं तो इतना ज्यादा जब सुने लागा बहिनी तो सुनते सुनत हमार जिंदगी पार होइ जाए। हाँ नाहीं तो ना बहिनी हम अपने मन के कुछ खाए पिए पाउब। कहत हई बहिनी, ये दुई जनी हमरे जिंदगी के नसूर हई, एक हमार सास, एक हमार नंद। नंदिया तो हमरे बहिनी यही खूंटा गाड़े रहथिन, उनका तो हियाँ से घुसके के मन नाई कहत है। आ सास, सास तो बहिनी पट्ठा बनी बैठी है, उनका तो मरे के बाई नाई जल्दी, वही तो हमका मार के तबे मरी है। हाँ? खाए खाए मोटान चली जाती हैं, बैठी रहथिन खटिया बिछाए बिछाए दोनों जनी। अब हम तो बहिनी इनके दोनों जनी के देखिन देखिन झुरान चली जात है। यही के मारे अब हमहू सोच लिहे है बहिनी, अब हमहू अपने मन के खूब नीक नीक बनाए बनाए और खाबे। हे नहीं तो का करी बहिनी, अब बनावे के शुरू करी का? बनावे में तो टेम लागे। टब लइ लो, टब, टब। अरे ए मोटकी बहिन जी, टब लइहो का? कै रुपया में दिया था? अरे बहिन जी, पहिले चीज देखा, सामान देखा, केस बा, केस नाय, तब भाव पूछा। लिया, खूब अच्छे से देख लिया, तब वही लागे पैसा पूछा। अरे मजबूत मजबूत बाय कि नाय? अरे मजबूती का इतना पूछा, मजबूत तो इतना बा कि तूहो बैठी जाबू तब्बो न टूटे। अरे का मजबूत होए, देखात तो वैसे एकदम लट्टमे पट्टम बाय। अरे बहिन जी, तोहरी खान दुइ मेहरारू बैठ जइहैं ना, तबो ना ई टूटे। हम ना मानब, ऐसे कैसे मान ली कि दुइ जनी बैठ जात त ना टूटे? तब बैठ के देख लिया। का अम्मा, टब लेती है का? हाँ दुलहिन, हम कहन लइ ली, भैंसिया के चारा पानी डावे के ताई होइ जाए, और पानी वानी भरे के होइ जाए, कपड़ा उपड़ा छांटे के ताई, और गोहूँ वहूँ धोवे के ताई बढ़िया रहत है, फैलहरे भर लिया पानी और आराम से धोए लिया। अच्छा बहिन जी, के आ, तोहर पतोहिए तो हुए? हाँ, हाँ, हमार पतोहिए हुए। तब बहिन जी, अनहिन के बैठाई के देख लिया। अरे, उ 2 ग्राम का त बाय, ओकरे बैठे से का होए? हम खुदे बैठ के देखब। बैठ गयू? हाँ, बैठ तो गयन। ई आवाज कैसे आई? टूट गवा का? टूट तो कहूँ ना देखात बा, फिर आवाज कहाँ से आई? ई दहिजरक पूत तो आवाजे के पीछे पड़ा बा। अब कैसे एका हम बताई कि आवाज कहाँ से आई? ई सब बेइज्जती बहिनी यही हमरे पतोहिया की जाती हुअत बाटे। यह भतार काटी मुरई परेठा खवाई के हमार बेइज्जती करावत ब्याय। यह सब बेइज्जती हमार करावत ब्या दुनिया के सामने कि हम काव बताई। अगर बहिनी ई मनई ना जानी पाए तब तो कौनो बात ही नाई ना। अब अगर जानी जाए, अरे मोरी मैया, का सोचे। अरे मोरी बहिनी, कुल इज्जतिया चली जाए, कुल इज्जतिया। यही के मारा बहिनी हम मिनहा करत ही रहे हैं। मुरई परेठा एक मारा हम कहियो बनावा कहत ही नाय रहो बहिनी, लेकिन ये मेहरारू मानी नाय, बनाए के मुरई परेठा खवाई दिहिस हमका। हमहू कहि दिहन बहिनी, चल कौनो बात ही नाय ना, जब तोर मन कहत बा त बनाई ले। लेकिन बहिनी, ई जवन आज हमार घनघोर बेइज्जती हुअत ब्या, या का हम काव करी? दादा रे दादा, का करी बहिनी? दुलहिन, तनी देखा, एमा कहूँ टूट फूट बा? साइत हमरे नजरिया कमजोरी होइ गए हुए, न देखात हुए हमका। ई भतार काटी बताई न दिए, काहे से एकर कौनो भरोसा नाई न। अरे नाही बाबा, उ टूट फूट नाई न, उ ना देखाए तुहका। लेकिन दुलहिन, अवजिया तो सुनानी है हमका। हाँ बाबा, अवजिया तो आई रही ही, हमहू सुनेन है, लेकिन उ अवजिया और कहूँ से आई रही। और कहूँ से ना आई रही दुलहिन, यहीं से आई रही। अरे नाही बाबा, और कहूँ का आवाज आई रही। ओका तू ना समझ पउबा बाबा, ओका तू जाए दिया। तोहार तो सलवा नाई फूट बची गई है, इतना जाना बाबा। ई भतार काटी, और कहूँ से आई रही आवाज, और कहूँ से आई रही। ए बाबा, तसला वसला अपन तू बटुअरि लिया। का अम्मा, लेबू का तसलवा? नाही, हम ना लेबै। लिए लायक मुँह हुए तबै त लेबू। हे बाबा, ई आपन टबवा बटुअरि लिया कुल तू आपन। चला ठीक बा दुलहिन, बटुअर लियत हई। चला बहिनी, जानी नाई पावा बुढ़वा, बची गयन। लिया बहिनी, करवाई लिहिन आपन बेइज्जती, थोड़ी देर बर्दाश्त नाई कई पावती रहिन। अरे, अब हम जानेन आवाज कहाँ से आई रही। कौनो कौनो मेहररुआ गजबई हुआ थिन। चला भइया, अपन तसला वसला लइके भागी जल्दी हियाँ से, हियाँ त खड़ा नाई हुआ जात बाय। एकरे पहिले बहिनी कि बुढ़िया हमरे ऊपर बरसे, हम खसक ली हियाँ से। अरे तंची सुन ले, काहे भाग गए? भतार काटव नहीं के, निकल लिहिन तुरंत। हेलो, हाँ बोला, का कहती हा? अरे हम कहत हई, का करत हया? अरे हम जात हई बड़े जरूरी कामे से बजारे, तब इतने में तोहार फोन आइगा त हम कहा लावा देख ली। कहा, का बात ब्याय? अच्छा सुना ना, तुहसे कुछ कहै के रहा। अच्छा, त कहा। कहि दियई? हाँ, हाँ, कहा, कहा। अरे नाही, हमरे शरम लागत ब्याय। अरे हमसे कवन शरम, कहा जवन कहै के हुए। इहे हम सोचत हई ना कि तू का सोचबा अगर हम कहि दियब तब। अरे इतना खिसिया ना, कहा जवन कहै के हुए। अब हमसे इतना काहे तू शरमाती हयू? कहि दिया जवन कहै के हुए। तो कहि दियई? हाँ, हाँ, कहि दिया। गलत ना सोच्या। अरे नाही, बिल्कुल ना बुरा लागे, सुनावा जवन सुनावे के हुए। इहे सुनावे के ताई हमका इतनी देर से खड़ियाए रही हू? हियाँ हम आपन काम धंधा छोड़ के खड़ा हई कि देखी का बात बा, कौनो जरूरी काम हुए, वही ताई फोन करे हैं। त इहे सुनावे के ताई हमका खड़ियाए रही हू? लिया, सुन लिहन हम, अब धरा फोन। हियाँ हम आपन जरूरी काम छोड़ के खड़ा हई कि ना जानी कवन जरूरी काम बाटे, वही ताई फोन करी हई। हमका का पता रहा ससुर कवा कि इहे सुनौबू तू हमका। चला, सुन लिहन, अब धरत हई हम फोन। का बताई बहिनी, का सुनावे चाहती रहे हैं और का सुन लिहिन। मारे शरम के मारे बहिनी हम कुछ बोलियो नाई पायन। का सोचे होइहैं। ई सब ना हमरे भौजाई के जाति भवा बाटे। न वे भतार काटो मुरई के परेठा बनौती, न हम खाइत और न ई कांड होत। हाँ बहिनी, न वे मुरई के परेठा बनाए होती, न हम खाए होइत और न वे सुनते। का बताई बहिनी, इहे मन कहत बा कौने बिली में घुसरी जाई। अब त हमार फोनवो करे के हिम्मत नाई कहत बिया, फोनवो के डरी लागत बिया, कब निकरी जाए। आज त हमरे बूढ़ा के साथे जवन भवा, एकदम मजा आइ गे, मजा। गजब नगाड़ा बाजत बा दिन भर बहिनी, गजब। हे आइसी, चला वैसी। हरिया दादा रे दादा, ऐसा गंधौरा मनई है, ऐसा गंदगी फैलाए है, का हम बताई। का हो, बिना आवाज मारे तू सोई नाई पउते? अरे का होइगा, ओढ़ाव जल्दी, ठंडी लागत ब्याय। हम ना ओढ़ाउब। हे भगवान, एतना गंधौरा मनई हम देखे नाई रहे। एकदम मारे यहाँ गंधवाई देहे हैं, एकदम वलरे रहाई सिनाई न। एकदम ऐसन लागत बा जैसे न कोनो कोनो भारी गवा। आ एक दाईं हुआ त कहीं एक दाईं, लेकिन जब से वलरी है तब से भू भा, भू भा, भू भा। एतना गंधौरा मनई त हम कहूँ देखे नाई रहे। अरे त का करी, और खवावा मुरई के पराठा। बहुत तुहका नीक लागत मुरई के पराठा। बनाए बनाए खवउबू मुरई के पराठा त और का हुए? बहुत तुहे पसंद बा मुरई के पराठा ना, त बदबू कहाँ जाए? बदबुआ तो तुहिन का झेले का परे। हम ना झेलब, बतावा ले, हमहिन पराठवा बनाई, हमहिन बदबुआ झेली। कान खोल के सुन लिया, अब दोबारा आवाज ना आवे चाही, नहीं पलका के नीचे जाए परबा। हाँ। अच्छा महारानी ओढ़ावा, ठंडी लागत बाटे, अब ना आए आवाज, बस। उछिन्नी गाड़ू, मारिन एकदम जीव का आफत कई दिहिन। अरे दादा, अरे माई रे। कल्लम निकरिन जाया घर मा से, बताई दिया थे उछिन्नी गाड़ू। रजाई में पर्या पर्या चर्र चर्र पो पो भो भो लगाए है कब्बई से। ढोय ढोय पोय पोय भुस भुस। एतना का करे प्याली लिया थे कि हजम ना होई पावे। ऐसा खाई लइहैं कि दूसरे मनई के अघुआई दिए। बा उछिन्नी गाड़े, जा दुआरे। ठीक बा, जात हई दुआरे। अपने मुरई के पराठा खवइहैं, तउके अपने भगइहैं। ससुर कवा हमार तो जिंदगी झंडी बाय। का बताई बहनी, नहकई हम मुरई के पराठा बनावे लागेन, हमरे जीव का आफती होई गई बा। सकून से सोई नाय पावत हई बहनी, यही मनई के मारे। पूरे कमरा में बहनी बदबुन बदबू एकदम फैलाई देहे हैं। वाह रे मुरई के पराठा। अब कान पकड़त हई बहनी, आज के बाद त कब्भौ न बनउबे ई मुरई के पराठा। हाँ?